तोरे भतरवा के पास जाओ, इसे सोझे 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 मेड़वा पकड़ के जाबू तो। राम रे। ए, क्या करे? अरे राम रे। खेत गोड़ ले, यह से खेत गोड़ ले, बढ़िया धान रोपब मस्त से, जाना। चल, लेकिन आवे के मन नहीं करत रहा। हमार मेहरारुआ बहुत सुंदर बिया, शहरी लिया है ना मेहरारू, लेकिन हम सोचत है, चली फटाफट गोड़ ले, और तब चली बढ़िया दोपहरिया घरे भैया रहा जाए। चल। का बताई, हमार बबुआ एकदम बेकार आदमी है। ओ घरे रह रह पतोहिया के वहीं चुपका हुइहीं, जाने, ई नहीं कि एक लोटा पानी लिया चली, ई सहूर बिल्कुल नहीं आवत होए, जाने। अब पतोहिया के मिलाई ली हुई मोबाइल, देखत हुई, मोबाइल में चुपका हुई, जाने। हम ले खेती किसानी के समय आई गो, अरे समय चली, एक लोटा पानी लेके चला चल, नहीं समझ में आवत बा, जाने। चली तो। ए हेल सार, लइ गो एकदम लतखोरई, एकदम से निक मेहरा बा सार। अगर हम होइत ना, इही लागे चुम्मा ले ली, पापा इही लागे जी। चुम्मा ले ली। सार, मेहरा। पापा जी, सुनाई नहीं दे रहा है। अरे ये सारे, तै ले गए, अरे, अरे, फिर लेता, फिर लेता, फिर लेता। अरे सारे, तै न लेता तो हम ही ले लेते, समझे? आज के लौंडा होइत ना, तो इही लागे ले ले चुम्मा। क्या पापा, आप मेरा चुम्मा लोगे? अरे, पता नहीं कि एकदम से पकड़ के। हेवा में, हेवा में देखत रहा, पिक्चरिया में एक ही लेत रहा चुम्मा, उहे वाला, हीरो हीरोइन वाला देखत रहा। ठीक है पापा जी, हम सोचे कि हमको बोल रहे हो। अरे, ये पतोहू, तू तो और, हम तोके भला कहो, हम तोके कब सियान मनई, यहाँ बतावा। नहीं, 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 अब हम कहू देबे, तो मोटे हो जाए। क्या पापा जी, आप इतने बूढ़े हो गए हो, अभी तुम्हारी, मतलब, जवानी नहीं गई है, तुमको चुम्मा लेने को लगी है। अरे पता है, ये पता है, कैसे बताऊँ तने? नहीं, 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 पापा जी, हम कुछ किसी से नहीं बताएंगे, कुछ भी नहीं बताएंगे। अरे पता, तू तो आज दिलवा के बतिया आज कहवान देत है। कहा था? हाँ, हाँ, बोला। हम भले कितना बुढ़ान है, लेकिन अब हमार दिलवा नहीं बुढ़ान बा। मनवा नहीं बुढ़ान बाटे। हम मनवा कहत कि चुम्मा ले ली। बस, बुढ़ाए के बाद के चुम्मा चुम्मी देत नहीं। क्या पापा यार, तो बुढ़ाई में एकदम हद कर दिए हो, जा एकदम बेकार हो चुके हैं। अरे पता ही का कहती, लेकिन पता हो केहू से बताई जी ना। नहीं, नहीं पापा, हम किसी से नहीं बताएंगे। हाँ, बताओ जो जी। मन चाहे जो करो। पापा जी, ये बताइए आप, तो इतना धूप में वो काम करने गए हैं और तुम यहाँ बैठकर मोबाइल चला रहे हो? अरे, ये तो का करिए, इतना बढ़िया, मतलब, पिक्चर उच्चर देखे थे तो का करिए? क्या पापा, तुम तो एकदम हद कर दिए हो, इन्हीं के जाए पानी पहुँचा के आए हो। अरे पता हो, अरे पता हो, हमार जाए के मन नहीं करते, ऐसे बढ़िया तुम चलिए, तुम चले जाओ। नहीं, नहीं पापा जी, हम नहीं जानते कहाँ जाना है, कहाँ आना है, हमको कुछ नहीं मालूम है। अरे खेत देखे हो, खेत देखे हो? क्या खेत होता है? ओहो, कहा तरह ने ना, शहरी पतोहन से शादी जिन करा करा, बिटियन से। क्या बोल रहे हो बाबू? मतलब कि जैसे जौने में धान वान लगवाते, ऐसे खेत नहीं रहता है? हाँ, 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 तो बोल। ऐसे, ऐसे रहत है, वही मेड़ बोला जाता है, वही ऐसे देखबू, एक सोझे मेड़ गबू, मेड़ पकड़ के जाबू, बस देखबू, तार भतरवा उंदरे ओइड़त रहे, मतलब खेत ऐसे, ऐसे, कोने, कोने छुटावत हुए फरसा से खनत हुए। तो बाबू हम चले जाएंगे, हमको रास्ता नहीं मालूम है, कह की जाएंगे? ओहो, रह गयो एकदम से पागल है। कहा थे ऐसे, ऐसे जाबू, सोझे थी पाई जाबू तब आऊ। कब पाई जाएंगे? मतलब कि अपने भतरवा के पाई जाबू, ऐसे सोझे, सोझे, सोझे मेड़वा पकड़ के जाबू, तो हूँ खुदा खनत रहे। क्या बाबू बोल रहे हो? आपको किन्नों के मतलब बुद्धि सहूर लाज लिहाज है ये कि नाही बा? अरे बैठे बैठे हमार पारा जिन गरम करे, तीसरी बढ़िया चली जा, जा बेटा अपना सर के पानी दिया ओके हथियारे के, जा, जा, जा। ठीक है बाबू, अगर आप नहीं जाते तो हम चले जाते। हाँ, हाँ, जा, हमार फिल्म देखे में परेशान करत हो, पता न काहे राऊ गवा। चले हम देखें, वहाँ पर हमारे हस्बैंड जी काम कर रहे हैं खेत में, पता, और लकलका नहीं, इतने ज़्यादा धूप है, और हमारे ससुर जी जो हैं वो जा नहीं रहे हैं, उनके हम क्या कहें, चलते हैं देखते हैं, पाते हैं कि नहीं कि हम लेकर दिन भर ही टहलते रहेंगे पानी। बहुत ज़्यादा धूप है, क्या करें, बहुत दिक्कत। ओहो, अरे, कितना ज्यादा कीचड़ है, क्या करें? अरे राम रे, ए, क्या करें? अरे राम रे! अरे! अरे, हो हमार मलकिन, यही है क्या रे, गिरी गए? हाँ? अरे, वो कहाँ टटुआन चली आई रे? का चली, रे, राम, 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 राम। चली देखी हो। अरे, अरे, ये हमके क्या हो गया? ये बहुत बुरा हुआ, बहुत बुरा हुआ। अब ये सब हमारे पापा जी की है। जाने, ये क्या? अरे, तोहइ की कहेस लइके आवे के पानी? आ? का के भेद? पहले बताओ, ये सारा खेल हमारा नसा गया। हम सोचे कि पानी आपके लाएं, लेकिन बूढ़ा घर पर। अरे, तो का करत रहे? ये देखो, ये हमारी हालत कैसी हो गई है, आप देखिए। का बताई, तोहरा मोटाई चढ़ी बा, बुढ़ौना का बताई। हमार बाबू जब पगलाई गया, उन्हा काहे नहीं के? पापा जी को बोले थे कि ले जाइए, हमारे हस्बैंड जी को पानी दे, लेकिन हमके भेजे, हम यहाँ के कायदा कानून नहीं जानते, मतलब कैसे चला जाता है। अरे, क्या बताई, नरक मचाई दे। शहरी मेहरारू कबो न लिया, देहात के मेहरारू चाहे ऊंचे जा, चाहे खाले जा, कौनो दिक्कत नहीं है। देखो, देखो, ये क्या है? अरे, क्या है ये? ये क्या है, क्या है? ये पानी है, कीचड़ है, और क्या है? तभी मेरी पूरी साड़ी गीली हो गई। पागल यार, कौन बोला पानी लाने के? आपके पिताजी ने कहा हमको, तुम ले जाओ अपने पति को, हम नहीं ले। अरे तो नहीं के कह दे हो तू। अरे ना पगला हो का यार? अरे इधर सुनो जी, हम इतना बार बोल रहे थे कि बाबूजी पानी ले जाइए, लेकिन बाबू सुन नहीं रहे थे, पता नहीं क्या देख रहे हैं राम जी, क्या। मोबाइल देख रही है तू काहे के? अरे बस बोल रहे थे कि बहू लाओ, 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 थोड़ा कुछ करना है, पता नहीं क्या देख रहे हैं। अरे नास कह दू, का बताई? अच्छा, ले, ये ठीक है। पिया पानी, अच्छा। पूरा हमारा मेकअप भी खराब हो गया। काहे के रोवत हियो, जौन होई के धोई लहू। अब हम आज से नहीं आएंगे यहाँ पे। तोहइ की बुलाए थे, हैं? वहाँ घर पे चलिए, अपने पिताजी को बिगड़िए। चल, अच्छा, चल, जब फरुआ ले ले, फरुआ। अरे, का बताई? हमारे पति देव बोल रहे हैं। मचाई दे हैं, नरक मचाई दे हैं। इन्हां चहिला माटी में काहे चली आऊ है? केकरा, चल, अच्छा, चल। ये क्या है, कैसे चली? अरे यार, आराम से चल, चल। हमके कांधा ले लो, वहाँ पे बैठा। अरे, कांधा न मूड़े बैठाऊ तो, चल। ए दादा, का, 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 का? कैसन चुम्मा लेत बा? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे दिखाओ बढ़िया से। आ देख, देख, देख रे, देखत नहीं है का रे बेटी का? अरे मोरी माई, ए बेटी, बेटी रे, ते निकल ले, हमरे बेटौना आई गो, अब जल्दी कर, ओकर आज पारा गरम बा, पारा गरम बा, निकल, निकल, निकल। कहो, ई का करत है, हाँ? अरे बाबू, कुछ नहीं, कुछ नहीं, ऐसे ही। अरे बेटौना तो यह का है, अच्छा, हाँ, अब क्या ये का? मतलब यार, एकदम बाबू परेशान कर दे है यार। अरे, हो गया ऐसे, मोबाइल देखत रहा, मोबाइल। मोबाइल, बुढ़ाई देखे के सहूर है। अरे, सर, का भरे लतखोरे? ते कैसन गरम भवा मार, चल, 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 खाए के पालू। हाँ, वे का भवा बेटा ना? देखिए, इनका सहूर देखिए। अरे, देखा थे, देखा थे एकर स्थिति। हाँ, हो गया। अपने पिताजी को देखिए क्या कर रहे हैं। देखिए, जैसे ही छोड़ के गए थे, बस वैसे सेम आप बैठे होंगे। बताइए ना, एक हीरोइन चुम्मा लेत रही, दोबारा देख। देखिए पिताजी, हमारे साथ क्या हो गया, देखिए। अरे, पता है, करिया तनन भऊ। अरे राम रे, करिया तनन भऊ। आ, हो गया, चला। अरे, करिया गो। अब तू काहे ना पनिया लेके जाना, तो तोहार कल कहिया चहिला माटी में गइया। अरे, नहीं बेटा ना, हम सोचा, हम देखत रहा मोबाइल, तो हम सोचा पतोहिया के पठाई दी। देखिए। पतोहिया के पठाई दे। पूरी हमारे वैसे तो हमारे गलती रही, जौन एके अच्छा, पठाई दी, ई हाँ। पहले बताओ। हाँ। ओके काहे के बोलाई थी चुपका रहे यहाँ पे? अरे, हाँ, हम चुपका चुपका कुछ नहीं रहे। उ आई देखत रही, कही बाबा बड़ा मस्त पिक्चर देखत है। यही देखत रही बस। दा तो यही करबे अब। अरे, ये तो बुढ़ा काल में हमरे काम का बा। मने ई अरे, तो मोबाइल कम से कम एक लोटा पानी तू ही पहुँचाई दे होते। पता होगा तो हम कहा गद्दार डोली। कुछ नहीं, कुछ नहीं, ये आपके पिता को बहुत आदत खराब हो चुकी है, बहुत अरे, अब ज्यादा। कैसन करी खराब है तू यार। अब चैला माटी न देखा कर, बढ़िया चल शहर न हो। अबे हमके सीखना कुछ समय लगेगा ना, तो अभी हम नहीं सीखे हैं। अरे दूध नाहीं पियत या, सीखबू अब। हाँ, बेटा, ये तो सही। तब रहे यार, बाबू तुमसे परेशान कर देते हैं। देखा थे, एक दशा है, देखा थे, कचा माटी। अरे छोड़ो, छोड़ो, चलो हमका नहलाओ, नहलाओ, ये हम क्या उ नहवाए, उ नहवाए कि तू अपने से नहावे? कह दे यार, देखा थे का? अरे, पतोहिया के हमरे तो चेहरा एकदम खिला खिला देखा। अरे, पता नहीं, चेहरा लगा का, दादा, दादा, हम छुड़ाई दे, दादा, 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 ये बाबू। अरे बाबू, तुमहू पगलाई है का? सही बात, जैसा जो बुढ़ात है, पक्का छिंदरा होबा तू। अरे छिंदरा नहीं, हम सोचा इतना तो मैं तीन गज करके था, तो हम छुड़ाई दी, का करे के बा? अरे तो गलुआ पकड़बे। का करी हम? जब तने ऐसे चिल्लाते हैं तो काई भी कर सकी थे। छुड़ाई दी हम। अरे दम तो चला अच्छा। रस के चहिला लगत केच, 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 केच। चला तुम अच्छा धोई धाई ले। ई बच्चे। अरे बाप रे बाप। गिरी हुआ पता हो, गोड़ हमारा का टूटत। तो फिर अच्छा ना होता, ये अच्छा ना होता। गोड़ टूट जात तबो तो सही रहते, जाने। अब का, इधर बढ़ जाता और तो हमके मार लेता ही। का मार लेते हैं ना? ई नाई सुंदर, इतनी सुंदर पतोह बा, आ तू भेजे है वहाँ अवस्थहरी, या? अरे, ये तो घर के सहरी है, तो का भवा? चार ठे मनई देखे थे, जौने कहा कि अरे, उनका पलटू के पतोहिया बड़ी नगद गया। नगद गया। सारी दुनिया के दिखावा हुआ है, या? हाँ, दिखाइए ना। हाँ। जेको सुंदर रहता, वो दिखाउबे करत है। चल, अच्छा। बुढ़ऊ। का है? अरे, रच के कही तो हमरे बेटुइया के लाइक से शेयर करे जावा करे जी, नया रह के सब्सक्राइब कर देवा करे, इतना मेहनत करी थे। ए भैया, अरे, इनकर वीडियो को लाइक और शेयर और सब्सक्राइब कर दिया करे। हाँ भैया, उसके बाद अगले वीडियो में मिलत है। जय हिंद, जय भारत।